यही का करत ही रे? अतना तेज ना चिल्लाओ करो, बहिर बाटन का? बहिर नाहीं, तू सार दर बहिर हो। मने तोहरे कौनो काम नाहीं देखात है? खेते मा तू 4 बीघा गोहूँ परा है और तू सार यह कोने वह कोने बैठ के मोबाइल चलावत हो हरदम। मने तुहका का लागत है कि अपने खेतवा में जाबे हम गोहूँ काटे? मने तब का करबो तू? हम गोहूँ वहूँ ना काट पइबे, हम काटे के गोहूँ तो हम दूसरे खेते में काटब। सार इतना दिन हमार गिर गए, जाबो हमार नाव बोरे तू कुल। अरे तू बप्पा अबहीं नाई जनते हो। का नहीं हमरे दिमाग में कुछ सिस्टम चलत है, आइडिया बिजनेस के बारे में यहाँ। यही सिस्टम के वजह से और तू आज इतना नीचे बैठा हो, तोहरे साथे लड़के कहाँ से कहाँ पहुँच गए। पहले बात ई सुन लियो हमार। हाँ। हम आपन गाँव इलाका छोड़ के कहूँ जावा नाहीं चाहित, हम जौन करबे अपने गाँव घर में रह के कइ के देखाई। अरे तो कुछ कइ के देखाइबो तब तो जान पाई कि है जबनिया हाँके होइ जाई कमवा। अरे तो दिमाग लगाइत है ना, देखो कौनो भी बिजनेस करबो पहले, हाँ, तो पहले पैसा भर्ती लगावे के पड़ी। और हम चाहित कि जौन ऐसन बिजनेस करी कि ओमा भर्ती लगावे के न पड़े। अरे तो कौन बिजनेस ऐसा तू दिमकिया में लाए के फिट कर लिया कि बिना पैसा लगाए तू करोड़पति बन जाबो? अरे बप्पा सुन लेबो, हमार दिमकिया जहाँ लगाए बाटे ना, तो आधा घंटा के लिए तू सनपात जाबो। का हो, बताओ। देखो, बात ई है ना कि ऐसा ही सीजन आए गए गोहूँ कटाई के, हाँ, आए, और गन्ना बोआई के दुई सीजन चलत है। हाँ। लेकिन हम चूज किहन है अपन जौन फोकस है काम, हाँ, गोहूँ के कटाई पे यहाँ। अच्छा। सब काटत है दिहाड़ी पा, हाँ, ठेका पा। हाँ। हम कटबे मिनट पा। मिनट पा? अब देखो एक बीघा में कितना मिनट लागी, हमार पैसा बनी। मने तू सार ट्रैक्टर होइ गए है कि मिनट पर कटबो? ट्रैक्टर के बात नाहीं है। हाँ। जब मिनट सबका बताइब ना तो सबका आसान लागी। कही तो दिना भर में कई मिनट लाग जी, ऐसा समझाई देबे चूतिया बनाई के। और कही हाँ, हाँ, दिना भर में कितना मिनट लाग जी यार, 8-10 रुपया मिनट बताई देबे। हाँ। ओकरे बाद में जब काट होबे, तो बतिया, हाँ, जब तय रही, स्टाम्प पेपर पर पहले दस्तखत करवाई लेबे, हाँ, तब पैसा तो उनके गणिये में घुसर के हम ले लेबे। एक बात और जो दसों जगह ही काट लिहन ना, तो पैसा धरे के जगह ना रही, पैसा धरे का भाई दिमाग हमार नाहीं जान पाए हो। ये दिमकिया कहाँ लाए रहे? अरे बप्पा, ऐसे रतिया मल्ला रे, हम दिमकिया में आई के गूगल पर सर्च करत रहन, हाँ। नया बिजनेस चैट जीपीटी पर जाए के। हाँ। तो हम्मा लिख के आवा कि गेहूं की कटाई में आप थोड़ा दिखाई सकत हो आपन उ। अच्छा। तो हमरे दिमाग में आए के तो हम कहना गोहूँ काटे वाला, तो आपन तो केहू दूसरे से कटाए लीन जाए, जैसे भैया के सरियो क बलाई लेबे, नहीं केहू को बलाई लीन जाए, कटवाए लीन जाए, 2 बीघा है। और दूसरे के खेते में भिड़ के काम करी, तू पैसा बटोरो खाली, तुका सिर्फ पैसा लिए जाए करती भेजबाए। अच्छा। और खाली हम काम करबे बस। ठीक है। समझ में आवा कि ना आवा? समझ में तो हमरो आई है। आई गवा ना? आज तक ऐसा बिजनेस केहू करा नाहीं है। अब तू ही सोचो, आज तक कब्बो जिंदगी में ट्रैक्टर, जेसीबी और चौपहिया के अलावा, हाँ, केहू कब्बो मिनट पर खेत में लेके गवा है सामान? नहीं, नहीं। आदमी कब्बो नाहीं गए है ना? नहीं। अगर गए हैं तो दिहाड़ी पा गए हैं या तो ठेकेदारी पा गए हैं। हाँ। तो हम करबे मिनट पर काम और ग्राहक फंसावे का हमार जिम्मेदारी, पैसा बटोरे का तहार जिम्मेदारी है। चल, तो ठीक है बप्पा, आशीर्वाद तू चलित बाटे, हाँ? हाँ। जाओ, जाओ, फलो। साला, एक तो कहूँ धंधा नाहीं मिले से दिमाग खराब भइल बाटे। भाई। का भैया? अरे यार, कहूँ मजूर मिल जाए भैया, गोहूँ कटावे रहा यार। अरे भैया, सामने खड़ा हो डस्टबिन के पूछे तो कचरा कहाँ फेंके का, हम ही काटी थे भाई। तो तू तो कहा तो हम डस्टबिन होई। अरे हमार कहे के मतलब है कि जौने जगह खड़ा वही आदमी से पूछो तो कि मजूर कहाँ मिली है, हम खुद मजूरी करी। काटा था? हाँ भैया, गोहूँ काटे के साथे साथे गन्नो काम करी थे हम। तब यार काट दे तो भाई। ना तो ये हमार काम ना होता भैया। परेशान हन, जैसे हमार दिहाड़ी कटबो कि रजाही? एकर कुल के बात करे हो तो हमरे ऑफिस पर हम इंटरनेशनल काम करित बाटे। अरे यार, गोहूँ काटे खातिर ऑफिस बनाए हो अरे भैया, बेड और बेडसी के बाटे भाई। हाँ। वैसे तुमका लागत है इरा गैरा होई हम। तब तो कटबो करबो तो एकदम मैथमेटिक्स में। अरे, एक सूत कहूँ ऊपर आ नीचे वही के खुटिया गोहुआ के तो बताए वही लागी। हाँ। एक पैसा हमें नहीं चाहिए अगर गड़बड़ गोहूँ काटेन तो। और गोहूँ के साथे साथे तहार बाली भी बीन जाई। हाँ। जितना टूट के गिरी। अब एक एक गोहूँ कुल। सब कुछ बराबर हो जाए, लेकिन एक बात करे करती, हमरे ऑफिस पर काल 8 बजे वहाँ बसाता जोत के किनारे एक ठो कंडौरा परी और बाथरूम बना है, वहीं आके मिल लियो हमसे। अच्छा, बाथरूम में व्यवस्था, क्योंकि जैसे आदमी आवे, हाँ, जैसे बाई दबे जा, कस के लाग जाए तो आए के आपन काम निपटाए लिए। और भैया, काम ओकरे साथ एक ठो फार्म भरा जाता है, जिससे झुटाई वाला काम ना है, वादा करबे तो तोहार गोहूँ काट के देबे। अरे यार, फार्म भरा तो कोनो नौकरी वोकरी करे है कि एडमिशन? नौकरी नाहीं करे के, जैसे फार्मवा ये लिए भराई थे कि तोहरो दस्तखत रही, हमरो रही। तो ना तू पैसा हमार खाई सको, ना हम तोहार काम ना निपटाई पाई। तो हमें तो ऊपर केस कर सकत हम तोहरे ऊपर। कह लो, कह लो, कह लो भाई, हमें कटवावे के काम हाँ, तो जैसे तुका कटवावे के, हमें काटे के, तो हमें दुख धैर्य वाला काम ना रहे। ठीक है। ठीक है, तो काल आई मिलो। कल यहाँ एक ग्राहक मिला रहा, देखाए नहीं पड़ा भैया, कि 8 बजे आ जाबे। हो सकत है आवत हो रास्ता भी रास्ता में कहूँ फंसा हुए। अगर आ जाए तो पहला काम से शुरुआत करी, मजा आ जात। अरे बाबू, आई गयो? अरे यार, घेरत घेरत बुटवरी, अब मारियो जाइत हम दो तीन तमाचा। ई काहे हो? दसन कंडौरे लगे गए, नहीं मिला सार, कहते काहे चोरावे आए। अरे सीजन में वही चलत है, गैस के दिक्कत, पेट्रोल के दिक्कत रहा, तो मामला तो सॉल्व होइ गवा है। तो अभी कुछ मनई सनका है, ऐसे लागत है कि चोरावे आए हुइहैं। अच्छा, ओका कुल हटाओ। हाँ। अब ई बताओ कि जैसे तहार नियम कानून कस काव है? देखो भैया, हाँ। सब मजूर लोग दिहाड़ी पा काटत हैं, ठेकेदारी पे काटत हैं, ठेका पे यहाँ। हाँ। हम काटित है मिनट पे यहाँ। मिनट पा? हाँ। अरे कौन जेसीबी उसीबी हो जो मिनट पा? जेसीबी नाहीं हुए, हाँ। मशीनियों से फास्ट हम काम करी थे, यही से मिनट पा काटी, जैसे जेसीबी से कटाइबो तो तहार अच्छा, कौनो खरीद के लाए हो हाथों पकड़ के मशीन काटे वाला, खच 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 खच? अरे नाही भैया, अपने हथवे से, देसी जुगाड़ से। हाँ। जैसे हम बेड बेसी के हम बताए नहीं भाई, दिमाग से काम करी थे हम। हो सकता है भाई, बेड बेसी कह के लाड़ तीन हो गयो तो कुछ हाँ, यह बतिया है, यह बतिया है। तो जैसे कि तहार जेसीबी काट के दी 20 मिनट में, तो हम काट के देबे 17.5 मिनट में। अच्छा। 2.5 मिनट का तहार बचत होई। तब तो फायदा हुई यार। फायदा तो बहुत है। तो भैया, एमा देख लियो, एमा लिखा है कि मैं अपने होशो हवास में इस मजदूर से मिनट पे काम करा रहा हूँ और काम होने पर तुरंत भुगतान दिया जाएगा। इसमें कोई लापरवाही अगर की सामने वाला, तो उसके खिलाफ 10 साल की सजा और ये 5 लाख जुर्माना देना पड़ेगा। ई का लिखा है, बेमौत मारा जइहे हो? वो जैसे कि बदतमीजी कई को गारी वारी हम दे दो तो वहीं बेमौत मार दी जाबो खड़ी आई के। हाँ। ना तो भैया झगड़ा वगैरह हम भैया ना है। हाँ, तब कवन दिक्कत है भाई, तू ईमानदार, हम ईमानदार, तो मत दिक्कत का है? तो चलो ठीक है, आपका नमवा का है भैया? बिलान दास। बिलान दास। गाँव का नाम? तुर्कन जुअत। तुर्कन जुअत। और कई बीघा काटे क है? 10 बिस्सा हुई। 10 बिस्सा? हाँ। अरे हम तो कहा जा रहे हैं कि लागत है 10 बीघा। हाँ, बताओ जा तो भैया, बड़ा खेती हो बाबू तोहरे 10 बिस्सा। का करी भैया, सबके बाप दादा गत हमरे नाई रहे, तन पेट काट के तब बचाई नहीं बाबू। 10 बिस्सा? बिल्कुल। अरे यार, तब तो इतना राजा महाराजा के ना हुई भाई। और का? चलो ठीक है बाबू, तो एक काम करो, जैसे हमार नाश्ता पानी बताई दी था, काव काव लागी। हाँ, वका बताई दो बाबू। हाँ, जैसे जैसे खेते पहुँचबे, एक ठो रेड बुल दे दियो हमें। Red bull? हाँ। तो नहारी पानी में रेड बुल के दिया था यार, अरे भाई, मशीन से तेज कटबे तो एनर्जी तो चाहिए अंदरवा। हाँ, एक रेड बुल दे दे, चलो ठीक। एक रेड बुल 1 घंटा के अंदर हमें चाहिए। हाँ। 17 ठो पान। अरे तू यार गोहूँ कटबो कि वो मैं पूरा लाल करके जमीनिया? नाही, पान खावा करबे, काटा करबे, जैसे कि हमें बनहु तो रहते फटाफट। हाँ, हाँ। 17 ठो पान होइ गए। हाँ। फिर ओकरे बाद में यहाँ जैसे कि एक जने मेरे पीछे छाता लेके खड़ा रही हैं, चाहे तू ही खड़ा हो चाहे घर के मनई के हो। हम काहे खड़ा हो भैया, हम काहे खड़ा हुई जब हम पैसा देब तब? अरे तो भैया, उहू के 2 मिनट तब एक्स्ट्रा लागी तो फायदा का हुई? घर कौनो लड़के बहल के खड़ियाई दियो। अब कुल भैया लाई लो यार, तू ही खड़ियाई लो, हम ना लाइब। चलो ठीक है, तो मामला डन होइगा, यहीं दस्तखत कर दियो। होई गवा। ठीक है बाबू, काल 8 बजे आ जाब, हैं? आ जाए, बढ़िया से हमार काट दो भैया। हाँ, ठीक है। खेती बहुत ज्यादा है। हाँ। हाँ, कहूँ बरस वरस दी तो हमारा नुकसान। नहीं, नहीं, 10 बिस्सा बहुत खेत है भाई यार, बिल्कुल। बरस दी तो पूरा रेगा हो जी भाई। रेगा हो जाई। तब यार, इतना खेती तो हमारे बाबू, अपने बाप दादा के जमाने में नहीं देखे ना भाई। हाँ। चलो ठीक है भाई जयराम। अच्छा ठीक है, ठीक है। चलो पहला काम शुरुआत मिला यार, बोहनी करी, ओकरे बाद में देखा जाई। कौन हुए भैया खेतवा? यह खेतवा हुए भैया। यह हुए? हाँ। कवन गोहूँ बोई देहो रहा भाई? ई जमुना पारी हुए भैया, दुबई से लाए रहे। अच्छा, अच्छा। जो रेतवा में नाई बोआ जात है, हाँ, हाँ। तो ऊपर जाती हुए, मत सींचे नाई परत, ऐसे बहाई दिहन है, छू रहा है। हाँ। अब जाम का होइगा, कुछ पानी वानी ना है। नहीं, नहीं, तो बढ़िया है यार, गोहूँ तो ठीक ठाक दिखात है। एम्मा तहार 10 बिस्सा में कम से कम निकर जी 5-6 कुंटल। हाँ, अब उतना निकल जाता। तो भैया घड़ी देख लो, कै बजत है? 8 बजत है। 14 बज के 14 मिनट। ये का भैया? अरे, 14 बज के 14 मिनट हुआ था तब कही ना। चलो ठीक है। ए, टाइम स्टार्ट, 1 मिनट माइनस। अब तू चलो घरे, हाँ। जितना सामान का लेके आओ, हाँ, तो लेके ना, काट, काट, काट। हाँ, काट के मिली थे, तू जाओ, काट के मिली थे। बढ़िया बोहनी भवा आज भैया। काट आए हो? अरे मालिक, तोहरेन घरा जा रहन, काट वाट का क्लियर कर दिहन भाई। चलो ठीक है, अपन हिसाब किताब बताई दियो। अब ओमा काव करे का, सीधा सीधा है। 14 बज के 14 मिनट पर चालू किया ना, हाँ। 15 बज के 14 मिनट पर खत्म हो, 1 घंटा लाग। हाँ, 1 घंटा लाग। तो भैया अब लाओ भुगतान कर दियो, चलिए अपने घरे तो हम। ले लियो पैसा अपन ना, कै रुपया भाव? अब जैसे कि 1 मिनट गुड़े 1000 कह लियो। चूतिया उतिया हो? का चूतिया भैया? ई 1 मिनट के 1000 रुपया के दिया था, उतने तो हमार गोहूँ ना 4 साल में होई ओमा। अरे तो तुका पढ़े के चाही स्टाम्प पेपर जौन लिखा रहा ना, हम तो ओमा एक बार तो दस्तखत करवाए ना तहार। ओमा यह लिखा रहा? अरे भैया साफ साफ लिखा है, तू यार आन्हर वान्हर रहे हो का यार, देख लो तोहरे दस्तखतवा हुए का लिखा है, मत देख सकत हो। नाय तो का नाय माना जाई ना। तो वैसा का है, ओकर ओरिजिनल हमार घरा धरे बाटे, तो फोटो कॉपी लेके आए ना। फोटो का, तो हमें पहले काहे ना बताया भैया, 1 मिनट तो के 1000 पढ़ के ना, तुका पढ़ के ना दस्तखत करे चाह रहा भैया। चूतिया वाला काम चूतिया वाला। तू के हुआ भैया? अबे हमें तू जानते हो ना है। हम खूब जानी था, हम ना ही दिया वो अब। कि तुम्हें बतावा बिजनेस फालतू वाला। अरे वो का बताई, वो हमार पप्पा हमें बताई नहीं कि अमेरिका बिजनेस करबो तो रातों रात करोड़पति। तो जे बतावा हम जे का दिया भाई। तू पहले ही बताओ हो के? हो के? हाँ। हम होई आते खड़ा ना हो का, हो का? नहीं, ऐसे गौवा के हो के जिनका प्रधान ना हो, बिलावन दास पता नहीं का हो। हाँ, तो प्रधान ही हुई। अच्छा, अरे तो यार प्रधान होके यही मेरे के 60,000 तोहरे नाई बाटे यार। अच्छा, इसे तो लुटावत चली थे, 1 मिनट के 1000 रुपया कौन दिया थे रे? अरे यार, हम दीत, हम लीत बाटे, हम पैसा दिया। हाँ। अपने बप्पा के भेजो पहले, उन्हीं खाते अच्छा, ये बताओ, कमो हम करने तोहरे खेतों में, तो हमार बप्पा के हम तोहरे बप्पा का दिया। हाँ। सीधी सी बात। हमार बप्पा नहीं है। आइडिया वो बताए ना, वो नहीं हो तो हम नहीं दिया। अब मरबो करब बांध के तू का। अरे यार, पहला काम तोहार प्रधान जी मिलबो कर रहा तो वहीं बकचोदी करे हो, 60,000 तो भेज दो, हम दे देबो, नहीं ना, 60 ना, 1,20,000 दे दे, भेजो उन्हें। हाँ, ठीक है, हम अपने बप्पा के भेजी थे। ठीक है, ठीक। पता नहीं कहाँ सार चला गया, बताओ, भूसा धरे खती बांस काटे के रहा, मंडिला छावे के, लेकिन पता नहीं कहाँ गायब है। इतना बड़ा बिजनेसमैन बना, कहाँ रही रे? अरे बप्पा, सुबेरे से तुका कुकरौन खती हम हेरी, तू रहो कहाँ? ये बसवा काटे के रहा। बांस का कर करबो हो? मने भूसवा का तोरे गड़िया में डाल दी? कहाँ डाल दी? भूसा मंडिला उंडिला ना रखे, सबके देखी देखा। तब कहाँ पैसा हम कमाए लागे ना, मंडिला में भूसा ना रख जाइए। अब भूसा रख जाइए फर्श वाले घर में कि सड़े ना भूसा। कै लाख कमा के लेके आके चली घर बनवा दी? या घंटा में 60,000 का वो कमायो है और दिना भर में जोड़ लो कितना हो जी, 12 घंटा होते, रतिया के 8 बजे तक करबे तो 12 घंटा पूरा हो कौन बौरान है तुम्हें कि 60,000 या घंटा दे दी? बिलान दास प्रधान का नाम सुने हो है? हाँ। उन्हीं के खेते में काट के आए हैं, घंटा में यहाँ 60,000, कहनी कि जाओ अपने बप्पा का भेज दो, ले लिए। और हम जाए थे काम करो ना, हाँ। सीमेंट वाले खिया, जाए थे मोरंग और गिट्टी, हाँ। और बालू के ऑर्डर दे आए बाटे, हाँ। संझा के ओका प्लास्टर चालू करवाई लियो, हाँ। और पूरा फर्श लाग के चूना मार के भूसा उम्मा रह जी कि भूसा खराब ना हुए। अच्छा। हाँ, और तू जा बिलान दास प्रधान खिया, पैसा 60,000 ले आओ, हमें बताई दियो कि उन्हीं के बप्पा हुई है। ठीक है। हाँ, जाओ डराओ ना, खाली कह दो जो लड़का हमारे गोहुआ काट के गवा है बाबू, हाँ। वही के पैसवा हमारे लिए हमें दे दियो। ठीक है। वो तुरंते निकाल के पकड़ाई दिए, 60,000 के बदला 120 कहीं नहीं दिए कहीं। अच्छा। खुश होई गए हमरे कमोब ना, मशीन से ज्यादा फास्ट काम करन बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन देखो बप्पा सन पाते हो ना, नहीं हमारे ना, पाता अब का जाई पैसा, अब काम करो पैसा लाओ, कौन टेंशन हमें। बढ़िया से गिन लियो, कौन नोट कम ना होए के चाहिए। ठीक है। हाँ, ठीक है, जाओ फटाक से जाओ। बिलान दास प्रधान तू ही हो भैया? हाँ, हाँ। वह खत्ती आए ना, जो हमार लड़कवा गोहुआ काट दी सी, तो वह पैसवा कह रहा, "जाओ ले आओ प्रधान जी से।" अच्छा। तो दे दियो भैया। तो पैसवा तो देबे करबे। हाँ। लेकिन यार, एक चीज माने के पड़ी, दिमाग बहुत है तोहरे। तोहे तो बतायो रहा। हाँ। अरे, ये आइडिया आवा कहाँ तोहरे भाई? अरे भैया, हाँ। ये बहुत रिसर्च किहन है हम। तहार ये मना कहते गोड़ पकड़ ली भैया। नहीं, नहीं, प्रधान जी, ये तो ना, नहीं। आप प्रधान हो। पर तो ये का? अरे, अरे प्रधान। पैसा 1 रुपया, 1 मिनट के 1000 कौन लिया था रे सारे? अरे प्रधान जी, जेसीबी से तेज हमारा लड़का काटा था। जेसीबी, जेसीबी नहीं, प्रधान घंटा लगाई से साला जेसीबी से काटा था। 1 मिनट में काट दे तो मानी। पैसा लिए सार चलाया हरामी साले कुत्ता। ठीक ना कर तो प्रधान, काम करवा लियो, पैसा ना देते हो। तू के मारा साले। अरे के बप्पा इतना टाइम लगाए दी ना भाई, तो पैसा मिल जात हमें। अब भाई गिट्टियों में रंगवाएगी तो कहाँ देबे हम? का बे बप्पा, कौन चोटाट आई गयो का? चोटाई गयन है। सार कहाँ भेज दे रहा पैसा मांगे खातिर? कौने लगे? अरे तू खाली नमवा बताओ उनका, सार कहाँ से, वैसे बोटी बोटी का डर, कौन सार तुका मारी सी? वह बिलान दसवा प्रधनवा। ये का है हो? कहा था कि कौन मेर मेरे काटे नहीं 60,000 के हम गोहूँ के कटनी सार मरवा डारे हम मैं। गोड़ हाथ के हथवा हथवा पकड़ तूर दी, उठन नहीं हाथ। तू जरूर जाए, कुछ नहीं कुछ उल्टा सीधा कहे हुए। हम कुछ नहीं कहने उसे, हम ये कहने कि भैया हमारा लड़का गोहुआ काट देते, पैसा दे दियो। कहा था मैंने 60,000 रुपया। अच्छा, ये बताओ, प्रधनवा के कुकुर काटे है कि जिससे पैसा मंगबो तू का मारे लागी? मारिस नहीं है, उठाए उठाए पटकी सी। उठाए उठाए पटकी सी? तब और का? हमें विश्वास ना हो सकता है। तो विश्वास हम दिलाई, विश्वास दिलाई तो है। अरे यार, को तरह निक सूख के बिजनेस हम सोचे ना ऊपर से हम मारत हो। यही में डाल लियो अपन बिजनेस को। अच्छा तू बताओ, कब्बो तोहर बाप दादा 1 घंटा में 60,000 कमाई ना? कै रुपया कमायो, मार के हाथ गोड़ तूर दी, 1 रुपया नाहीं दियो, जाबो तो तुहूँ लतियाई। अरे ऐसा औकात कहाँ है? देख ले, मैं स्टाम्प पेपर पर पूरा दस्तखत किया है, गांड मार ले उनका पर। हाँ, हाँ, कौने लेके जाबे का? कौने वकील के लेके? थाना पे लेके जाबो। जा, थाना पे गांड मेराओ तू, हम ना जाब कहूँ तोरे पीछे। और देखाए ना पड़े तू घरे। ई सब काम ना है, बचबे तो साथे खड़ा रहे पड़ी, 10-20 हजार लागी जो लगावे के पड़ी। 1 रुपया ना लगाइबे तोरे पीछे हम, बहुत लगाए तो है। बहुत लगायो? तब और का? अच्छा, ई बताओ, जब केहू के लड़का कहूँ बाच जात है तो बप्पा नहीं छोड़ावत है? बप्पा अब कुछ ना जइहें भैया, तू हमें मिटाए के छोड़े हो, गोड़ हाथ तुरवाए के छोड़े हो। अच्छा, तू पिए लगे हो तब हमसे बकचोदी करत हो, बस 60 हजार वहीं से गिनते होते तो बड़ा गच्च रहते, हमारा लड़का हुए, हमारा लड़का हुए। मैं ना चाहिए तोहार 60 हजार, हम जो करत खा रहन वही में कई खा लिया, तो चल भाग ऐसे। हाँ जाओ। साला जिंदगी भर भीख मांगी नहीं, भिखिए मांगी है।